तै सुन, तै का चाहत, तोरे घर की बदनामी न होई? हाँ। तो प्रेम से बात कर, प्यार से बात कर, ठीक है? अरे! अगर तोरे बिटिया जो है मनसेधू वही घर के दामाद रहा, तो हमार बाबू, हम दुनिया के घर के दामाद ही। अब बैठल रहा कीरा के फन पे, बैठल रहा कीरा के फन पे, अरे नाचत रहा कीरा के धुन पे। कहाँ सारे बा कीरे रे, कहाँ बा, कहाँ बा? अब्बे सारे के मार दी, कहाँ बा? कीरा ना बे, गाना है। गाना है? हाँ। उठ और चल। कहाँ चली? ए, तोरे मामा खिए। मामा खिए का कर जाबा? मामा खिए तोरे भैंस चरावे के बाटे। फालतू बात न कर, बतावा। उठ चल सारे, तब तोहे बतावत बाटी। चला। चल। बाबू, तू का करे चलता है राजू? आज चलत बाटी ने तोहरे ननियरे वाले के एक जने के ना छोड़ब, सबके चुन चुन के मारब, तोहरे मामा, मामी, नानी के और पटक पटक के मारब। लेकिन का करे मरबा, कौनो बतियो रहे के चाही। अरे बतावा सारे के, अपने बेटवा के बियाह करेन और फूफा के पुछबा ही नाहीं करेन, दमादे के कौनो इज्जत ही नाहीं बा। अब जब कि अपने दमादे के बोला लेन, हमें बोलबो नाहीं करेन। राजू चूतिया का, बियाह बीते एक महीना हो गया, तोरे आज ख्याल आइ बे? और का, आज हमरे एकाएक ख्याल आइ, हमरे दिमाग में आइ गया, हम तो भात खाए गवई नाहीं रहे। चला, हम ना जाए, जान दिया, तू मारा जाबा ना, बान के मानी मामा वामा ना, सही हो जाबा। गाँव भरे दमादे कौन मारे हैं, कौन गाड़ी में इतना दम होई बाटे? लठिए देखत है, एमे तेल लगाए बाटी, ई के धमर धमर मारब। जब तू मारा जाए लगबा ना, हम तो भाग लेब, कहते हमार बाप ना होइए। हाँ? हाँ। तै सारे ऐन मौके पे अपन बाप बदल लेबे। और का, हम भाग लेब भाई, जब तू फालतू तोरे जौन है गाड़ी में चर्बी बाढ़ी बा, जाते हैं हुआँ, आज एक महीने बाद लड़े जाते हैं। ससुर की नाती चैन अंगूठी सिकड़ी मिले था, भात खवाई। चैन अंगूठी सिकड़ी मिले, चला ला। चला। चला। कहाँ गए रे कुल मिली? जल्दी घर से बाहर निकल तो आज एक एक जने के चुन चुन के मारब, लहास बिछा देब लहास। ये घरे के नाम शमशान घाट बनाई देब भाई। बाबू, तू तो सनी देओल भा। अरे सारे सनी देओल ना होई, हम मिथुन चक्रवर्ती है। बाटे को रे सुनत है, देख यमराज आइ गए यमराज। आओ सारे बहरे। अरे कौन है रे चिल्लाता है यार? अरे फूफा तू, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। के है, केस चिल्लाते हैं? अरे कन्नी कौन रहा सरवा, ऐसे चिल्लात का है? अच्छा। और घर परिवार सब ठीक है ना? हाँ, सब बढ़िया है। कैसे आया? अरे ऐसे मन कहत रहा ना, बहुत दिन हो रहा है। ठीक, माई क बुलावत है। बोला, बोला, बोला। कहा तन कैसे आया? बता, जहाज से आया है। हेलीकॉप्टर से आया है। हाँ, देखत है, पैदल आवत है। हाँ? हाँ। नमस्ते नंदोई जी। खुश रहा। के सोहरिया मोहना करे, तनी हमहू से बोल बतियाई ले। अरे बोलत बतियात बाटी, का तोरे कोरा में बैठ जाई? अरे कैसे आवा भा है? हवाई जहाज से। हवाई जहाज से आया है? कहाँ उतारा है देखी? हाईवे पे, नेशनल हाईवे 745। कुर्सी उर्सी देबा, खड़ा होके मोला खाता है? जहाजिया ना हमको तो छोड़ चली गई। अरे बेटवा, तू हुआँ आई है? और का, जहाँ बाबू रहिया, हुआँ रहब। लेकिन एक बात बाटे। हाँ। तू बहुत गोर होइ गवा बाटा। हम गोर हवे कि बाबू मेरे बस कलुआ है ना। हाँ, हाँ। हाँ। ये बतावा नंदोई। हाँ। हाँ, पहले बैठे तब बातचीत होई। ससुर आसमान में टांगत है। कहा तही? हाँ। जब बियहवा में बुलाए रहे तब काहे के नाहीं आया? अरे आए तो हैं लड़के बच्चा, जानत बाटू, घर दुआर देखे रहते, बहुत काम बारी रहत है। अरे आए होता ना, तोका हम भात खियाई, भात खियौनी जवन है, सिकड़ी बनवाए के रखे रहे, अंगूठी बनवाए के रखे रहे, ए, लेकिन तू अउबे नाहीं किहा। कम बोला बाबू, हमरे पनीर, मशरूम, ई सब वीआईपी खाना खाए वाला न, भात सात नाहीं खाते हैं। अरे वो एक रीत रिवाज होत है, जब बियाह परत है ना। स्टूलवा टूट जाए। उहे तो देखत है, लेकिन काऊ करी हम? हम अपने घर वैसे बैठी थे। ऐसे बैठे थे? हाँ, कहाँ बैठी, कहाँ चला जाई? अच्छा, बैठे रहा, बैठे रहा। अगर वहीं ज्यादा दिक्कत हो ने, हाँ। एके मुड़े कुर्सी लगाई बैठ जे। तोरे मुड़े पे लगाई? अरे, हम निपुर जा भाई। हाँ, तो भले में निपुर जाबू। हे, हे, बिट्टी के और दुल्हनिया के पानी वानी लेके आवे, फूफा आई है इन्हों। ठीक, जाते हैं। हाँ, हाँ। हाँ? बताए दुल्हन के। हम वही गुलाब जामुन खाई थे, लगन सीजन चलता है। अरे, तो बताए थोड़ी रहा, नहीं तो गुलाब जामुन का हम छेना रसगुल्ला कुल मंगाई के धई दे होती। अरे, जितना पाहुर और रहा, कुल खत्म हो गया। पाहुर और कड़कड़ाई के बाटे, इतना गर्मी पड़त है। ला पानी पी ले। एका का करी? चीनी, चीनी, चीनी। चीनी है, घिसे वाला चीनी। ए बेटा, पकड़ पानी तो। पी ले, पी ले। अरे सारे, फाई डाल है। फाई डाल आए है। निरमा है चुरका। हाँ? तो ऐसी का आपन मुँह धोई हम? नाही, दुई घूंट अगर नटइया में डाली बना, तो नटइया साफ हो जाए। हम सोडा ना पीत। माई नाई बाटे ओन्ने घर में। हे दुल्हनिया, अभी बिट्टी कहाँ गई? पता नाई। बिट्टी बुलाए के तोर फूफा आए, तनी आवे मिल उल ले, बड़ा दिन के बाद आए हैं ना। का भूत ऊत निकालत हा? तू सब का चाहत हो बाबू हमार मर जाए? तू सब निरमा सोडा साबुन हमार बाबू पियावत हो। अरे ये जौन पगलो आहिन, इनका ना जना कि चीनी के डिब्बा, निरमा के डिब्बा, नून के डिब्बा। केहू के लइया के नून दे दे, केहू निरमा। फूफा नमस्ते। खुश रहा। मिठाई उठाई कहाँ बा? मिठाई तोरे घरे में बा। घरे में बा? ए माई, मिठाई किस घरे में रख दू? अरे लाइन में आई हन, कैसन मिठाई? बेटवा है, थोड़ा तू कोपचे में आओ तो। का फूफा? आवा, कौनो जरूरी काम बा। अब पी ला ना दू घूंट। हम ना पिए भाई। अरे पी ला। आराम से पिए ना, जैसे लाए पानी कबो आँखी देखे नाहीं है। तोर भाई यहीं चुप, कायदे से बोल। हटिया ना, ऊपर पिचकारी मारे तोरे मुँह ना पे। आज तक हम अपने भाई की इज्जत देबे ना करे, इनका किराहु का देई हम। चुप रहो, ज्यादा जिन बोल। ई बताओ, कुछ लेत होत है? हाँ, लेत है। कवन लेत है, का लेत है? चुम्मा लेत है। अरे सारे बरधाम, चुम्मा वाली बात नाहीं करत बाटी, ई वाली, ई। ई का हो? खम्भा, खम्भा। खम्भा हवा, वो सामनवा गड़ा बा। अरे सारे, दारू, दारू। हाँ, कभी काल ले लेत है। कौन लेत है? भट्ठा वाली लेत है, देसी लेत है, अंग्रेजी लेत है, बियर लेत है? ऑलराउंडर। कुल ले लेत है? हाँ, कुल। ते एक काम कर, ते हमरे जोड़ी के जानत बाटे। हाँ। ले पकड़ पैसा। हाँ। जा, पूरा ठेका खरीद के लेके आओ तो। फूफा तोहूँ पियत है? और का, तोर फूफा सारे ना नंबर वन है दारू पिए में। ठीक फूफा, यूं गए, यूं आए हम। जा जल्दी लेके आओ तो। ठीक बा। दारू घूंट जहाँ हमरे अंदर एक घूंट गई ना, ओकरे बाद हमरे अंदर मर्दानगी जाग जाए अपने आप ही। दहिजरू के नाती, तोरे पीछन के सारे लड़कियन के बियाह हो जाता है, तू बुढ़ान चला जाता, कहिया बियाह करबा? अब तक बियाह करे होता ना, चार ठी नन्हे मुन्ना खेलत होते। हम तोसे बियाह करवइया ही। केकरे बियाह के बात होत बा? अरे हे नंदोई हे, तोहरे बेटवा के बियाह के बात होत बा। खाली अपने मस्त हा, बेटवा के नाय देखत हा, बुढ़ान जात है, बाल दाढ़ी कुल पका जात है। हम नाय समझ पावत बाटी, बेटवा हमार है, तोहे का करे टेंशन होत बाटी? जब हम अपने बेटवा के बियाह करब ना, आ प्रधानमंत्री मोदी उदी सब आई, और तोहरे बेटवा ने लुलुई पुलुई बियाह ना कराइब। ए अम्मा, नाय जानतू। का? इनकरे बेटवा के बियाह होते ही नहीं, तो कहाँ से करावे? ए, बियाह हमार होत बा, बाबू, तू चुप रहा। जानता हूँ, हमसे आंडू पांडू छोटा मोटा रिश्ता नाय करी, जानता हूँ। शाहरुख खान के बिटिया से, अंबानी के बिटिया से, बड़े बड़े के बिटिया से हमरे बाबू जानता है करवइया हन बियाह हमार। जना मोदी के बहिनी से करवइया, हाँ? और का? हाँ। बड़ी बड़ी हीरोइन ने लाइन लगाई, लाइन, लेकिन हम करते ही हैं। अरे फूफा, इतना जिन डायलॉग हाँका, समझे? जितना हाँका उतना चली जाए। तोरे से सामने हमसे डायलॉग तुम्हारी था, हाँ? कोनो इज्जत ही नहीं हमारे से के। अच्छा है, सुना। हाँ। कहाँ गा रहा कोपचवा में हमरे बेटउआ के लियाइ के? कहाँ बा हमार बेटउआ? अरे रही कोनो बात। अरे बात करे गे रहा? हाँ, हाँ, बात रही। अरे तू कहाँ गा? अरे बगी कोई है। अच्छा चला ठीक है, तू सब बैठत जा, हमसे कुछ खाए पिए के व्यवस्था करत ही ना। हाँ, हाँ, जल्दी कर, जल्दी कर। हे पतोहिया आवा। वैसे तू गरीबे घर में खाना बनउबू, ये सब भाई बड़ बड़वा रहन, तोरे घरे खानो ना भाए। देखत हऊ, कहता अंबानी बिटिया शादी करब, मोदी के बहिनी शादी करब, तोरे घरे खाना भाए? देखत हऊ भौजी सही कहत हन, खाना पीना रहत बनावे के। हाँ। अरे देखा, खान पिए से रिश्ता बनत है, हमसे रिश्ता बनावे ही आई बाटी, बिगाड़े नहीं आई। देखा, हमार खाना नुकसान जिन करत जाए, पता लग बना के लेके आई, कह दे कि हे नून नाई निक बा, दाल नाई निक बा, भात चुराई नाई ने, बहाना दुनिया भर के जिन करत जाए, जौन हम देब तौन रूखी सूखी खाए के परे। ठीक है, हमसे खा लेब कुल। ठीक है ना? हाँ, ठीक है। तो सोए आराम करत जा, हमसे चलते बनाई थे। पतोहू। ओए बड़ा तत को नहीं यहाँ पावे, बरधा भैंसा खाई ले। हे पतोहू हे, बड़ा दिन के बाद आई हन, तहार जवान आए फूफा, चल के केहू रोटी बेलाई ले, केहू आटा सान ले, केहू सब्जी काट ले, फटाफट बनाई ले जा। आवा, आवा। करिए। आराम करा, आराम करा, आवा। बाबू, ई बतावा, घर से जवन आए खूब गरजत के आया, हियाँ के मोहरवा तक गरजा खूब, ओकरे बाद कैसे शांत होइ गया? अरे देखा ना, एकर बेटा नसर चिल्लात का ही है। अब हाँ चाप दे तो कहत रहा, हम तो अपन बापे बदल ले। डेराइ गया तू? डेराइ गए। चला, अब आराम कर जाए। आवा। दारू त लाई ली रही, लेकिन हमार जीव मानत नाई बा। अगर पियई लागा, फूफा बोले ही, जाए दे ना पिए, नाही पी लेई। अब सही लागत बा। फूफा, ए फूफा, फूफा, ऐसे ना उठी। का सारे आइ गए? हाँ फूफा, लेके आइ गए। चुप, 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 चुप। सोवा देखा सारे, सोवे दे। आवा धीरे से। हियाँ केहू आए तो ना? नाही, हियाँ केहू ना आए। करे ई बताओ, हाँ। कैसे बोतलिए खाली है? देखा फूफा, जानते हैं, जब हम देखित ना, हमार मना मानत ना आई। माना ना आई, माना सारे का मतलब तू पूरी बोतल ठूस डरबे? अरे रच्चे पिए ही फूफा। रच्चे पिए, हाँ। रुक जा। ए दारू माता। हाँ। बस करा फूफा, बस करा, थोड़ा हिसाब से पिया। करे सारे, ई बताओ, बियाहवा में कितना दहेज लिए रहत है, हाँ? फूफा जानते हैं? दहेज वहेज कुल जनते यहाँ का उम्मे बताई हम। का हम जानत बाटी सारे, हम जौने लड़की से अगुवाई तहार कराए रहे, तू तहार महतारी कूद के ओका नहियवा देत गया, हाँ? अपने मनपसंद सारे शादी कर दिया तू। नाहीं फूफा, हमार मन रहा करे के। लेकिन हमार माई नहियवा ऐसा माई। माई नहियवा ऐसा? हाँ। हम्मै के याद करत रह गए बियाह में? फूफा जानते हा? बाबू याद करत रहे, लेकिन माई हरकत रही है। माई? हाँ। यहाँ आओ। का रे सारे, ई बता, केस ताईं सारे हमें अपने बियाह में नाहीं बोलाए रे? का करी नाहीं बोलाए? हम यही घरे के दमाद ना होई, हम दमदोल्ला ही, हमार कौनो इज्जत नाहीं बा। अपने जीजा निपोरी तो बोलाए लिया, उनका बड़का चैन अंगूठी सिकड़ी दइ दिया ससुर के नाती, भात खवाई। मतलब फूफा ही चूतिया ही, हमार कौनो इज्जत नहीं ना, हमहू यही घरे के दमाद ही। का करी नाहीं बोलाए रे? हाँ? का करी नाहीं बोलाए? फूफा, पहले बतिये सुन लेबा। कवन बात रे? तोहार ही से बाबू चैन अंगूठी बनवाए के रखे रहेन है, लेकिन माई हरक देहिन, कहत है, "नाहीं, हम अपने बिटिया के देब, उनका कुछ जिन दा।" यही नाते माई हरक देहिन, बाबू तोहका नाहीं बुलाएन है। माई हरक देहिन, तोहे सारे याद करे चाहत रहा, तब तो सोचा फूफा जी हमरे मेहरारू के पटाए लेही, आज चुम्मा मांगी है। नाहीं फूफा, ऐसन कौनो बात ना हो। अबे मम्मी पापा गार्जियन है, में हम गार्जियन थोड़ी नहीं। रुके, अब हम तोहरे घरे वाले के बताई थे। रुका, हम आवत है, सितारा के नातिन। ए फुआ, ए, दरुइये देहे जा हम, तब जा। दारू ने फाड़ दो, कुछ मिले। ए फुआ, ए, रुका। का रे सितारवा, ए, निकार घरन से बहरे, सुनत नाई बाटी। देख तोर मनसेधू आए के बाटई। ससुरारी में आई हमार कोनो इज्जत नाई रहे, निकार। बतावा। का रे? तैं कवन ही? तैं कवन ही रे? चिन्हत नाई बाटे? हम ना चिन्हत, तैं हमें चिन्हत ही? अरे तोहार हम सरहज ही। हम तोर काव लागी? अरे हमार नंदोई यहाँ। त नंदोई है त बियाहवा के दिन नंदोई कहाँ चला गए? नंदोई भुलाए गिरू। नंदोई कौनो इज्जत नाई बा। नंदोई कुकुर हैं जौन तोरे ये बिना नेवता के चला ही। बियाह में हमें का करे नाई बोलाई तोहन? का करे नाई बोलाई रे? अरे अलग अलग से बोलाई जाए, जब नंदिया के बोलाए रह तू नाई आई पाया साथे साथे। त नंदिया के बोलाए त नंदोई करे ना, कौनो फर्ज होत है, भात खवाई होत है, कुछ मिले के चाही, तब तो अपने दमादे के लकलकाई के बोलाए लेहू। हम चूतिया ही, दमदोल्ला ही, ये घरे कुछ न होई। अरे त आई होता तो हम दे होती ना, जब तू आउबे नहीं की तो कैसे देई? हम कुकुर आई जौन बिना नेवता के चला आउबे। अरे भगवान, सबके अलग अलग नेवता दे जाए। हाँ, अलग अलग, हमें पर्सनली नेवता मिले के चाही, जानू के। अबले सही से बोलत रहा, अबहीं दारू पी के बौराई गया है यार। के दारू पिए बा? दारू तैं पिए, हम दारू के हाथ तक ना लगाई, लेकिन जवन रही बात बियाहे के, तू हमें बियाहे में का करे नाहीं बुलाऊ है? तू आया हमरे हियाँ। बियाहे में का करे नाहीं बुलाऊ है? हमका तू मारत है। मारब करिया तो कहे घर से खदेर देब, काहे कि ई घर हमार है, हमार ससुर हम एका दहेजे में दइ गा रहेन। दहेज जितना दइ दिहे हैं ना, उतना हम अपने बिटिया के ना दिहे हैं। बुढ़वा ना दिगड़ वैसे रहा, जवन कुल तोहरे पे लुटाइ दिहे सा। इही नाते, इही नाते तो हमें नेवता ना दिही ने, आ इही नंदोई पूरा उठाए के लाइके चला जाई, दइ दे पूरा भारी के। अरे तो का साल दइए तोहन, अरे रे संभरा रहा। हे, हमें हाथ जिन लगाओ तई मलेच्छ। नहीं के। मलेच्छ ही? नहीं मलेच्छ ही, कुकुर यही, कुल यही। तो का करे आई हमरे दुआरे? हाँ? का करे आई? तोहरे दुआरे हम नाहीं आई बाटी, हम अपने सास ससुर दुआरे आई बाटी। लेकिन तई कौन आई रे? सास ससुर निपुरी ज्ञान, जब रहेन तब रहेन, अब नाहीं है। ई नाते ते बियाह में मैं नेवता ना दी। बाबू का भा? हाँ? का भा? अरे, ई बियाह में नेवता ना दिया जा, भात खवौनी। नेवता तू का करना दिहू? हाँ, नेवता का करना दी रे तैया? हाँ? अरे, हम कहत ही नेवता भेजवाए रहे। भेजवाए रही त हम मैं काहे ना बोले? हम तोर नंदोई ही, हम तोर नंदोई ही, तोर मनसेधू ही, जौन तई नेवता ना दी हमें। अरे, तू हमार मनसेधू नाहीं है, नंदोई न है। बतावा, सोचिन भात खाई यही, चैन लेही, अंगूठी लेही, ई ना ते बोलौबे ना करिन। हम भिखारी है रे, तो हम भिखारी है। एक काम कर, पहले सोझे बैठ जा। ए, पहले बात सुन। हाँ। तोर बिटिया जौन है, तोरे बिटिया के मनसेधू यहीं घर के दामाद रहा, तो हम यहीं घर के दामाद ना रहे? हाँ? हाँ? बता। हम दामाद, हमार बेटवा दामाद, बतावा दामादे कोनो इज्जत ही नहीं ना। और कुकुर हन भैया दामाद, बिना दे पूछ उठा के पहुँच जाते हैं। अरे तू एकदम बौराई गया है, नशेड़ी गजेड़ी भया, कम से कम बेटवा के सुधार लेता, बेटवा के बियाह ना करा, बेटवा देखा साँड़ एस पी के कहत हमहू यही घर के दामाद ही। हमार बेटवा दारू कब्बो नाहीं पियत रहा, छुअत तक नाहीं रहा, लेकिन तोहरे नेवता के कारण आज ई दारू पिए शुरू कर देस, ई बेवड़ा होइ गया। जान ला तोहरे चक्कर में ई बर्बाद होत बा। हम यही बदे नाहीं बोलाए तहका। तई अपने दमादे के बोलाई है, ओका नेवता दी, ओका बोलाई, हमरे यहाँ सिर्फ कार्ड पहुँचवा दी, आई हमसे दर्जा लिखाई के चला जाई, मुँहे से नाहीं बोल पाऊ। आया जवन है भात खाया, तोका घड़ी अंगूठी चैन देब, सिकड़ी देब, अपने दमादे कुल्ला तू, अब हमसे कुछ नाहीं रहे, हमार बाबू हमसे यहाँ दमाद नाहीं रहे के? और तू दमाद बन गया? और का? हे भगवान, हम तो बेचाई जाबे तोहका से देत लेत। बेटवा हो, जब इनका डिलीवरी रही ना, एम्बुलेंस हम पूरा शहर दौड़ा रहे, तब इनका डिलीवरी भई रही, लेकिन ये कौनो इज्जत हमार तक नाहीं करेन। अरे, तो जब डिलीवरी भई रही, ओकर नेग अच्छे से लेहे रहा, काजल लगौनी लेहे रही, 51,000 नगद, एक अंगूठी दे देहे रहे। पहले बात सुन, पहले बात सुन, जौन ते अपने बेटवा के बियाह में गाड़ी पाए, ओका हमका दे देते हैं, वही भतखवाई हो जात। गाड़ी हमार बेटवा ले, जौन तोरे बेटवा के मेहरारू बा, ओका हम लेब, वही रहे भत खवाई। एकदम तू बाप पूत पगला गया हट गया। बेटवा ए, अब फोन लगाओ, डाला बुलावा, बेड, अलमारी, पेटी कुल लाद के ले चले गए अपने घरे। मूड खराब बा, यही बोतल तोरे मुड़े पे मार देब। जल्दी जो ना कुल सामान लदवा हमरे घर में। अरे हमरे घरे कैसे मनई है, इतना हमरे दुआरे हल्ला होत, लेकिन हमारे के पता हो, देखा टंगरी फैला के सोवता, एक बिटिया वो पता नहीं ना, आ हमार बेटवा पता नहीं तू कहाँ भेज दिए, तब से आउबे न किहा। देख, हमसे केहू को ना सुनब। पतोहिया। तोरे बेटवा के आज हम पिया दी मटी दारू और ओकरे मेहरारू के साथे हम मनाउब सुहाग रात। तू हमरे बेटवा के दारू पियाया है? हाँ। वही भेजे रहा तू? और का? तू हमरे दुआरे ना खड़ा होए लायक ना, यही लागे चला जा। ए, तै सुन, तै का चाहत तोरे घर की बदनामी न होई? हाँ। तो प्रेम से बात कर, प्यार से बात कर, ठीक है? अरे। अगर तोरे बिटिया जो ना मनसेधू वही घर के दमाद रहा, तो हमार बाबू, हम दुनिया के घर के दमाद रही। हाँ। हाँ, तो का करी? चली अपन पतोह तोरे बाप के संगे सवाई दे। हाँ। बाबा जी, हमें से एक भत खवाई दे। भाई, तू का करे नाहीं बोलाऊ? हाँ, का करे नाहीं बोलाऊ? हाँ, का करे नाहीं बोलाऊ? अरे, तो तहार बाप भात खवाए, मार पतोह मांगत है। खाली नेवता दे सो जाए, एक नेवता दे दू कार्ड। अरे, ए भैया, चुप मार रहो। अरे, माई, बतिया का हुए, बताओ भी कुछ। अरे, दोनों जने बौराई के हैं। ये तो कहते तोरे घरे दमाद है, ई दहिजरा के नाती बिकी हो, बौरान बिकी हो, कहते तोरे घरे खमाऊ दमाद है, हमका भात खवाउने में गाड़ी दे, ये कहते हैं अपन पतोह के। ए, चोटकली है, हम तोसी पूछत बाटी, हम यही घरे के का हुई, ते बताओ। यही घरे के? हाँ। नौकर रहा। हैं? मतलब का हुई? फूफा, फूफा। तो फूफा कौनो इज्जत होत है कि ना यहाँ? अरे बहुत इज्जत बाटे तोहार। हाँ, तो तोर महतारी का करे नेवता ना देस? अगर बाबू हमारे घरे के फूफा हैं तो हम घरे के फूफा ही। अरे नदीगढ़, तू हमार भाई लागत ह। ए, कुछ ना, फूफा ही। हम फूफा, हमार बेटवा फूफा, पूरा गांव फूफा, सब फूफा। अरे हो रहा, हमारे ऊपर जिन भार आ जा। भात खवाए में हमका चैन चाहिए, अंगूठी चाहिए, गाड़ी चाहिए और मोटर चाहिए और दारू चाहिए एक बोतल। नदीगढ़, तोरे अगर इतना लाज शरम होत है ना, चड्ढा पहन के ना उतर, बहुत तार इज्जत ना बाटे ही, समझा? ए, ए नंदोई, बहुत होइ गवा, अब जा, जा अपने घरे तू से। नंदोई ने होई हम, दमाद है ये घरे के दमाद। हमहू दमाद है, दमाद। दोनों जने दमाद है, हाँ? हाँ। दमाद है, फूफा ही, कुल है ये घरे के। दमाद है, फूफा है, कुल है ये घरे के। हे बिटिया है, इन्हन पी ले, इन्हन बौराई है, इन्हन के ऐसे चिल्लाए जब मरे दिन पूरे दिया, अब चला अपन काम कर जाए। अरे हे अम्मा, गाँव के तम बदनामी हो तो कुछ पता बाटे? अरे तो का करी, कोरा उठा के इनका से ले जाए? पहले बात सुना, हाँ। एकर सिकड़ी उकड़ी तुरवा ले। निकार, कुल निकार। हम सिकड़ी कहाँ पहिरे हई? ई का पहिरे हई? अरे, ई गुरिया हवाई। हाँ, वही निकाल दे। अरे, का करबा, एका लग जाए के गिलटे का है? ई हमार बिटिया है, हमरे घरे चले अब। बेटवा, फूफा के ई पगला गया है। ई आपन बिटिया है। चला, तू तुम्हें जाता है कि तो कैसे डंडा लग मार के भगाई? एक काम करी, बताओ, सोफा ओफा ना पाए है, सोफा ओफा वो दे दे। ये कुर्सी पाए ही। कुर्सी है 50 रुपये के, बाबू उठा, राजू है। उठा, बात कर। जाता है कि ना, पुलिस बुलाई? ए, पुलिस थाना, कोतवाली में दमादे के सिक्का चलत है। चलो ठीक है, पूरा हमसे जाता ही है। पहले, ये चला। पहले बात सुन ला। हाँ। अगर पुलिस दरोगा थाना बोलाबू ना, तो हमार तोहार रिश्ता खत्म हो जाए, हम घर के दमाद ना कहवाऊ। तब का कहूँगा? बाबू। हे? हाँ। अरे बेटवा, तोहार बियाह शादी होता है, दारू सारू जिन पिए, नाहीं बर्बाद हो जाए। चुप! बेटवा न हो, नंदोई, नंदोई बोल, नंदोई। ए, दमाद। तोना से बातें करब बेकार बाटे। दमाद हो गया ये। बाबू, बाबू उठबा, राजू, बिना ले चलबा। ए, हम भात खवाई, लग जाबे ये घरे से। बाबू हे, अगर इन्हन कुछ न देने, कह दिला में भतवे खा लिए जाए। लावा, हमसे भतवे खा लेब। लेके आ जल्दी। बाबू उठबा राजू। अरे सारे उठाते ही। हाँ, नशा चढ़ी सोवा मौत होई। यह देखे एकर माई के खर्राटा। काटा लेता है टंगरी ऊपर कइ के। हे रे हे, हे दुल्हनिया। मनई मर जाई तो फर्क ना पड़े, सोवत ही नहीं। ऐसे सो जात है? का अम्मा? अरे दुआरे आए के बाप पूत हंगामा मचाए हैं, वो तो हम बाल बाल बच गए, नाहीं तो मारे होत लोटा लाए ना, हमार खपड़वा फाट गवा होता ही। हंगामा मचाएन, का भवा, के जहर वहर खाई लेस? अरे उहे दारू पी के ना झगड़ा करत बाटेन, जौन नंदोई आई हैं, कहत हन काहे कि हमका तू न्योता नाहीं दू, भात खावे भी नाहीं बोलाऊ, दुनो मिली एकदम लड़ाई करत हन, जान हन के मार के भगावा, हम तो थक गए जौन है बोलत बोलत। नंदोई दारू पियत हैं? हाँ, बाप पूत दुनो जने दारू पियत हैं। का बात करती है? हाँ, ये जिन बकवास करा, जान उनके भगावा। अरे भौजी, रुका। इतना दारू पिए हैं ना, का बोल जाते? उन्होंने इतना ज्यादा दारू पिए हैं, केहू चिंते ना, होश चेत कुछ नहीं ना। उन्हन के वजह से हमार नींद खराब भई। अब उन्हन के जिंदगी अगर हम हराम ना कर दे ना, फलानी अपने बाप के बिटिया ना है। जा, हम तो परेशान हो गए, भगावत भगावत, बोलत बोलत थक गए, हम चली आए। जा जल्दी। देह संभरत ना जाते हैं सबक सिखावे। हाँ, तो जाए दे ना। इनका सबके देखा, एक जने जो ना दारू ले कुर्सी पे बैठा, एक जने रमणवन की ना चारों टांग छितराई के जमीन पे पड़ा। ए फूफा निपोरी, ए, ए फूफा। ए, कौन है रे? तोरे सबके देहिया में ज्यादा चर्बी हो गया है, झाड़ देई का? ए, केकरे अंदर चर्बी भई है? हमरे लगे एक मंतर ऐसे ना है ना, अगर फूंक दे ना, जितना चर्बी है सब झर जाए। चर्बी केहू और के अंदर ना, चर्बी तोहरे अंदर आए, वहाँ हम झाड़ देब जाने। अच्छा बतावा, हम ये घरे के के ही? ए घरे तू दमदा हा। दमदा ही ना तो दमादे कौनो इज्जत होत है? तहार सासू अपने दमादे के बुलाए के ओका चैन अंगूठी सिकड़ी दे दिन, हम चूतिया ही, हमें कुछ ना दीन है। आए तो जिंदगी भर चैन अंगूठी लेबा का बुढ़ाई दाइया? चाम कुल झूल के वो बाटे बे चैन अंगूठी बड़ा रिसिया ना, हाँ? हमरे बाबू के छोड़ा, हम ए घरे दमादे, हमका का करे नाहीं बोलायन है? हाँ? हाँ। तू कब दमाद बन गया घरे के? हम दमाद है, हमका चैन अंगूठी चाही, भत खवाई चाही। अभी ग्यारू पी ले है यहाँ, तेकर का मतलब है कुछ भी उल्टा सीधा बोलबा? ए, फालतू बात ना है। का? ए, चैन अंगूठी ले जाओ, साथे तोहूँ ले जाओ, अपन मेहरारू बनाओ। हो जे खतम, ऐसे मार देब चढ़ा लात ना त मरिन जाबा, बताई देता ही तो का। हमसे न ढेर के चुतियाफा न बतिया, निकल ले सीधा सिया से। हम बिना लेहे न जाबै। आ तू जावा कि नहीं? हमरे बाबू के छोड़ा, बाबू, बाबू हमार बुढ़ान है न, हम जवाने हमसे कह सकते हो भैया। हाँ? नहीं, तोसे ना करब, तोर माई से करब, करवउबा का? ए, हाँ। हम तहार ससुर, तू हमार पतोह, समझत बाटू कि नहीं? ऐसे ना मानत जाब, ऐसे ना मनबा, ऐसे ना मनबा, ऐसे ना मनबा, ऐसे ना मनबा। ए, भागा। अब फुफ्फा ही, फुफ्फा के इज्जत करा। कसम से फूफा निपोरी, अगर हमरे दुआरा से ना गया, तो तोहार से के मार के ना तो पूरे शरीर के चमड़ा छील देब। भाई, ये देखा, हम जाते नहीं बाबू को मारा। तू, तू, आवा, आवा। नदी ग्याड़ू हर एकदम उबियाइल है बाटेन। इतना बढ़िया हम जो ना कुंभकर्ण की नैया सोवत रहे, हमार बुढ़िया गई हमका जगाई दे, कहत यार फूफा निपोरी आन पूरा आफत मचाए हैं, ये सब मारे हैं निकुरी दम लगाए के रखे हैं, बिना मारे ना कस के छोड़ी इतना करना जाते तो पूरा शरीर के अगर चमड़ा ना छोल लेत ना, मैं फलानी बिटिया ना यहाँ तो।